रुक जा, रुक जा। भागा। रुक जा। अबहीं तोहार नशा उतरि गई। रुक रहा। ए रास्ता से जइहें, हमार शरबत पिए ना, हमका कभौ न भुलइहें, हमार नाम हमेशा याद रखिहें। आवा भइया, आवा भइया, आवा, फ्री में शरबत, फ्री में शरबत। जे गिलास मन का वही गिलास पिया। आवा भइया, आवा, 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 फ्री में शरबत, फ्री में शरबत। ए भौजी, ए, फ्री में शरबत पी ले, जे गिलास मन का वही गिलास पी ले, एक्को पैसा नाहीं लागत बा। तोरे लड़किया भा है का, लड़किया खुशी में पियावत हा? हमरे लड़किया नाहीं पैदा भा, ठीक बा, हमार बियाह नाहीं भा, तो कहाँ से लड़किया पैदा हो जाए? तभी कौने खुशी में शरबत पियावत हा? खुशी में नाहीं पियावत है, ठीक बा, जौन गर्मी बढ़ी बा ना, गर्मी ज्यादा बढ़ गई बा, आदमी एक की आवत जात है, उनके गर्मी लागत बा, वह जुगाड़ के है यही। अच्छा। हाँ। भइया, तू तो बहुत नेकी के काम करता है, जानता है, भगवान तोहार भला करी, जानता है, अच्छा से तोहार बियाह शादी होए, तोहार जिंदगी एकदम संपन्न रहे। हाँ। लेकिन हम एका पियब ना, जानता है, हमार पेट भरा बाटे, घरे से पिए हुए है। अरे हम कहते भाई फ्री में पिया होते, पैसा तो लागत नाहीं ना, दुई गिलास पिया चाहे 10 गिलास पिया, एको पैसा लागे ना, पी ले। जात हूँ आगे पता लाग हुआँ पियास लाग गए, घाम लाग गए तब। बतिया तोहार कुल ठीक है, लेकिन भइया एकदम मन नाहीं, पेटवा भरा बाटे। अरे प्रेम से पियावत है, हर साल पियाई, ठीक बा। अप्रैल, मई, जून, 3 महीना चिलचिलाती धूप में, एकदम प्रचंड गर्मी में हर साल पियाई शरबत हम। भइया तोहार गिलसिया देखत है कितना गंधात बाटे। आ तब वो पी लेता ही। पी ले। अब फ्री में पियावत है, हमार बखान नाहीं करे के दुनिया भर के कमी निकारत हू। ऊ कुल त ठीक है भइया। हाँ। तोहार शरबतवा जैसे दारू आवत है। अरे, एमन जलजीरा मसाला मिलाए है, नींबू मिलाए है, बर्फ मिलाए है, कुल सदवा एक में कइके ना अलग आवे लाग होए। पी ले, पी ले, कइयो गिलास पी ले। हाँ, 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 पी ले, पी ले। बस, बस, ज्यादा ना पियब। पीबो? होई गवा, हाँ, हाँ। चला ठीक बा, मौज मारा। कहत ही भइया। हाँ। एका का करे हियाँ लगाए बाट्या? हाँ। अरे तोका लगवाइन के रहन, तू हाईवे पे लगाए होता, हाईवे पे गरीब दुखिया अउतेन, तोहार जो ना कुल खतम हो जात। गाँव में लगाए है कात मनई, यही कुल खतम ना हो, उल्टा तू ही सब पीबा एका। अगर हम हुआँ चौराहा पे लगाओ बड़के रोड पे ना, हुआँ जाम लग जाए, ठीक बा, और सारे हुआँ लाइन लगा ले, हमार कुल चुक जाए। आए तो केथा बरे दान पुण्य करत ही बरे तौने। हाँ, तो हम अपने रोड पे लगाए, लोकल रोड पे, ठीक बा, हियाँ जे आए जाए अपने गाँव के आसपास के, ओ सब पे हियाँ, ठीक बा। कहत ही। हाँ, कहा। अगर तोहका पानी के कमी पड़े ना, हाँ। तो हमरे बगले गड़ही बाटे, हाँ। फ्रिज के पानी फेल कर दे, हुआं से पानी उठा लिया करा और आराम से भर के सबके पियावा करा। एकदम पागल हऊ का? का भा? हाँ, पागल हऊ। नहीं, का भा? अगर जेकी आए जाए, गरीब मनई चाहे अमीर मनई रहे, आदमी के साथे, इंसान के साथे गलत ना करे के चाही कबहूँ। अगर गड़हा के पानी पीबू, अगर उ मनई ना देखे, लेकिन भगवान देखिए, ठीक बा। हम गलत काम नाहीं करित, हम एकदम साफ गिलास, साफ पानी फ्रिज के, और साफ नींबू, साफ मसाला, हर चीज अच्छी क्वालिटी के रखी, ठीक बा। चला ठीक बा, लेकिन हाँ। देखत है गाँव के एको मनई आवत नाहीं बाटेन, हम बोलाई देई क्या? तू बोलावे के रहे दे, अगर मान ला हम फ्री में पियाओ तो एकर का मतलब है कि जैसे पावा वैसे गड़हा के पानी पिया लायक है, कोनो बात है? बतिया तोहार सही न बाटे। हाँ। ई गिलसिया फेंक दे कि एमे भर के दूसरे के पियउबा? अरे फेंक दे भाई, तू फेंक दे। अच्छा ठीक है, फेंक देत ही। हाँ। हे बहिनी दीदी, आवत जा सब जने, फ्री में रस भइया पियावत हैं, बहुत नेकी काम करत हैं, जानता हूँ, आज के जमाना में इतना नेकी काम केहू नाहीं करत। आवत जा पी लेत जा, जितना मन चाहे उतना पी लेत जा। आवा सब जनी चली आवा। बस करा, बस करा, हियाँ भंडारा नाहीं लाग बा, ठीक बा? बारात नाहीं आइबे, आवा पी ले, आवा पी ले, आवत जा, आवत जा, ठीक बा? एक ही रास्ता के जे आए, जेकरे पियास लागे, उ अबहुने पी ले, ठीक बा? अरे भइया, नेकी काम पूछ पूछ के ना करे के चाहे, जितना हो सके उतना करा। हम तो कहब ना, चार पाँच ड्रम जो नाहीं रस बनवाई दा, इतने में कुछ होए वाला नाहीं बिया। अरे, कौनो नया थोड़ी करते, हर साल करी था। अब एक ही मनई जे आवत हैं, सब जानते हैं हमका, वो खुदे पी लेंगे, तू जा। चला ठीक बाटे, हमार बात नाहीं माना, काहे इतना उतना मनता। हाँ, जा, जा। ठीक बा, जात ही ना। निकरा। गिलास हियाँ पी फेंक देन जौन आज उठार के। का के देखत बा? यहीं भर के अपन पिया देब जे आए। ला सारे पिया, हमेशा चौकवा सा रहत है, जब देखा तब बें बें करत रही। ए, कहाँ भागत बाटा सारे? एमे मुड़ी डाइ पिया, हाँ, पी, पी। ए, ए नागिन, ए नागिन माता, नागिन डांस जिन करा जानू, श्रीदेवी नाय होई गयू, ना हम अमरीश पुरी बाटी, जानू कि नाय? मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागन तू सफेरा। अरे। आज का बदला मैं ले लूंगी, छेड़ के न बुढ़वा मैं डस लूंगी। अब है तुम्हारा बेक्कई बसोटी ने डस लेबू। कुछ तोरे समझ में आवत बाटे? अपने ससुर सामने नागिन डांस करत बाटू, नशा म बाटू का? इधर आओ, इधर आओ। दारू पिए बाटी तई रे, हाँ? नशेड़ी होइ गई, बेवड़ी होइ गई बाटी तई। बुढ़वा, तोरे लाज नहीं लागत, पतोह के चुम्मा लेवे दौड़त है। चुम्मा? ए, कब हम चुम्मा ले, हाँ? ए, झूठ ना बोल। अबहीं दौड़त है चुम्मा लेवे। ए, तोहरे लागत भूत पकड़ ली बाटे, तब ते उल्टा सीधा बात बोल बाटी है। भूत नाई पकड़े बा, बुढ़वा, हम नशा दारू नाई करी, समझे कि नाही? हम कब्बो नशा नाई करीत, ना आज नशा करे बाटी। नशा नाई करे बाटू त कस उल्टा सीधा बोलत बाटू, हाँ? झूमत बाटू ऐसे, जितना झूलना पे। अरे बाबू, का है ना कि आज हम दो गिलास शरबत पिए हैं, शरबतों में पता नहीं का और हम अपने आप नाचत गावत है, झूमत है। शरबत कहाँ पीती, बताओ, कौन पिया सा? शरबत, शरबत जो ना है, रोडी के बगल में एक ही आम के पेड़ है, उहीं लगा बाटे, एक ही लड़किया पियावत है, कहते फ्री में वितरण करत है, जेका पिए के होई आवा पीला। कौन सरवा अपने गाँव में इतना बड़का दानवीर पैदा होई बाटे, जौन शरबत पियोत बाटे? कुल सारे हमरे गाँव वाले भिखारी हैं। चल दिखाओ तू, चल, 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 आवा। चल। बुढ़वा के धोती हेरान झक्का झोर, बुढ़वा के धोती हेरान झक्का झोर। ए पतोहिया, ए, बेटवा के बारात ना भी देखत बाटी, जौन नाचत बाटू टांग उठाए के। हाँ त बाबू। चला दिखाओ मनई कहाँ शरबत बांटत रहा, चला दिखाओ। बाबू, तू जहाँ खड़ा बाटे मनैया, यहीं शरबतवा बांटत रहा ना, यहीं। अब पतोहू, तू ज्यादा नशा बाटू, हियाँ कौनो मनई दिखाते नहीं आए बाटेन, कैसे मानी हम ये बांटत रहे शरबत? बाबू, हमार बात समझे के कोशिश करा। उ मनई यहीं दरे टेबल लगाए रहा ना, यहीं रस पियावत रहन, वही आम के पेड़ है। और देखा, वाह, एक ठो हम रस पी गिलास फेंके आई बा। गिलास तो दिखात बा, लेकिन मनई नहीं आए दिखात बा, मनई उड़ गया, अच्छा नहीं गया। उ लागत है पियाई के अपने घरे चला गवा। त कैसे जानब हम कौन मनई रहा? अरे बाबू, हाँ। हमरे याद आवता, उ मनैया कहत रहन ना कि हम जो ना है, हर साल जो ना है, गरीबन में वितरण करी थी। हर साल बांटत है? हाँ, हर साल बांटत है रस। अब हम समझे, पातर लंबा रहा ना? हाँ, हाँ, पातर। अरे, उ चोरवा सार रहा, उ दानवीर ना होय, महाछिनरा है। जानू, जितना गांव के लड़की और मेहरारू है ना, सबके पटावे के कोशिश करत है, शरबते में दारू मिलाई, मिलाई। बाबू, शरबते में दारू मिलाए रहन? हाँ। बाबू, अब एक हमरे समझ में आवता, ओसे हम कहत रहे कि तो जो ना शरबते में दारू मिलाया है का? कहीं नाही, हमके महका त कहा था कि एमे नेबू, जलजीरा, नपोरा डाले है। बतावा, बिने दारू डाले तू नशा में हो जातू, शरबते से क्यों नशा में होत है? बाबू, हम पियत ना रे, हमका जबरदस्ती पिया है से, काहे ना है? ला, ए, पी ला, एक गिलास पिए खात देखी और जबरन पिया है से हम। जबरन पिया से केसी पूछ का रे, वही और ये ना, हमसे ना पूछ पियाऊ है। बाबू, हम जात रहे से खेत देखई। ए, खेत देखई। ए, चला उनका सारे कब्बे हम बताई थे, बड़का दानवीर बाहन, गर्मी में शरबत पियोत बाटेन सबके, चला, ए, चला। बाबू, हाँ, हाँ। हमरे चक्कर है, तुमको कोरा उठा लेते। ए, कोरा पोरा ना उठा, पैदल चला जैसे आई बाटू। नहीं, वो कोरा ले चला। ए, चला, आज उनके घरे उनका बताई सारे के। बाबू। ला भौजाई पी ले। अरे का लइके आई है जौन पी ले, हम का करे पी ले? अरे बैसोड़ा देवी प्रसाद है, वही लइके आई बाटी करे बैसोड़ा देवी। अच्छा प्रसाद है? हाँ, हाँ, हाँ। अरे तब तो पीबे करबे। हाँ। अरे माथे, हाँ, माथे चढ़ल बहुत सही, वैसे। प्रसाद है इतना हमहू जानत है, माथे चढ़ा के पी जात है। हम सोची देखते ही मानो, पिए चली जात बाटू। बड़ा ढेर के लइके आई है, चना मिर्च रच के दई जात है। अरे हमरे मजे के रहा ना, बहुत लइके आई रहे। अच्छा, मजे के लइके आई रहे, हाँ? एक ही घूंट में पी डेरा। एक ही घूंट में का करे पियब? जैसे तहार मन का वैसे पी ले। तोहरे पता ही चक्कर आवत का, ओका बैठाई दे आराम से। ए, बैठ बताओ, बैठ, बैठ। बैठ जा। ओका बैठाई दे आराम से। हाँ, हाँ। घामे में लियाई के आया है ना। आराम से, आराम से। दर्शनवा करे से लागत पैदल ज्यादा चल रहे बा। तू पिए, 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 पिए। हाँ, पी लेता ही। जल्दी, जल्दी, जल्दी। अब पूरा सोख ली हो। जानत बाटू का है? का है? ए, छेड़ी के मूत रहा। हाँ? छेड़ी के मूत रहा। का भा, मजा आइग ना? तहार बेटवा सार सरबते में दारू मिलाए के हमरे पतोहू पिया देस, तब से हमार पतोहू नशा में बाटे, आऊ बाऊ बक्कत बाटे, चल नहीं पावत बाटे सही से। हे त का हमार बेटवा अइसन काम नाय कइ सकतइ? तू एकदम बेईमान आ, चोट्टा है, लुचंगा है, लइया के हमका छेड़िंग मूत पियाइ दिया। अरे राम रे, हम प्रसाद जान के पी ले। नाही, तहार बेटवा बहुत सही बा सार। पतोहू बताओ तो बतावा। हाँ, तो तोहार बेटवा ना हमका जो ना है रसे में दारू मिलाइ के पियाइ देन। हम जब से पी ले तब से हम नशा में बाटी, हम पहचान नहीं पावती कहाँ बाटी हम। हमार पतोह पियत ना रही, तहार बेटवा जबरदस्ती पिया था, उ आते हम तो ए छेड़ी के मूत पिया दे, ओही हमार तार हिसाब बराबर बदला पूरा। ए देखा, हमार बेटवा ना खेते में काम करत है, ई जवन आए दारू गांजा ना केहू पिए पियौतई? ए देखा, आमे के पेड़े के नीचे सबके शरबत बांटत रहन, बड़का समाज सेवी भ रहेन। अच्छा, तू ना पिया? हम का करे पिया? नहीं, तू पी ले होता ना। के पिए ओकरे हाथे से? ऊ तो सार चोर है, छिनरा है। गाँव की जितनी बिटिनी है ना, सबके शरबतन में दारू मिला के चुम्मा ले सोचे सार। तब तो तेरे पतोहियो के चुम्मा ले होए। का हमरे पतोह के चुम्मा ले? हमार पतोह उनका पूछबे न करे। हाँ, बिना पूछे जवन आए, पी के जवन आए मस्त भई है। केतना झूठ आरोप तुसे लगावत जाबा हमरे बेटा के ऊपर ना। बुढ़िया, चुप। हाँ? चुप बुढ़िया, चुप, उल्टा सीधा जिन बोल। तोर बेटवा एक नंबर के छिनरा और कुकुर आए। ऊ हमका जबरदस्ती पियास, कहत आए, हम जौन है गरीबन में दान करी थी, हर साल शरबत पियाई थी, तुहूँ ला भौजी पी ला, जबरन दुई गिलास हमें पियाई देस, तब से नशा में बाटी। अच्छा, अच्छा, तू गरीब रहू जौन हुआँ चली गऊ देखै, का करे गऊ, तू तो वैसे ही अमीर रहू ना। और सुना, तू, तोरी नात बात आई जात है, एक लोटा केहू के पानी नाहीं पूछतू, और तहार बेटवा बड़का दानवीर भव सार। उहै ते हम कहत ही, हमार बेटवा ई कुल काम नाहीं कइ सकतै। कहाँ बा? बोलाओ ओका सारे के, अबे मार के ओकर हाथ गोड़ तोड़ देबे हम। हे बोलावा। देखा, इतना खाली नाहीं बाटी ओका बोलाबिन, उ खेते में काम करत है, हमारा काज ना होए। खेते में काम करत बाटे, बड़का डीएम कलेक्टर एसडीएम होइबू। डीएम कलेक्टर ना, छेड़ी के लेड़ी साफ करत है। चलो तू साफ करबे। उहै करे सारू। ए बुढ़िया, हाँ। अपने बेटवा के बोलाओ ना, सरसों से अरे, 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 अरे। फेंक दे बुढ़ा। अरे डाइनियो, इनका समझाउबा, हम कब से का ढेहरावत आई, ढेला माटी अलग करत हई, माई मिलाई दी इनको लग में। एका हम ना समझाई पाउब, ई दारू के नशा में बाटे, ई खुदे तोहका समझाए। ए, समझाओ पतोहू तो। मोटकी भैंसिया, अपने बेटवा के बोलाओ, तक तोर ऊपर चढ़ी रे। अरे, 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 छी, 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 गंधात है, उही, उही रहू, उही रहू। आ, तू छेड़ी मूत पियो, तोहे ना गंधात बाटे। अरे, दहिजरा नाती, तू गलती से पियाई दिहा हमका। गलती से ना, जान के पिया तोहका। जौन तोहर बेटवा करतूत कर रहा, ओकरे नाते पिया तोहे। माने तू जान के पियाया ना, हम गलती से पी ले है। अगर जानत होती ना, तोहर मुँह ना दबाई के हम तोहे जबरदस्ती पियौती। ए बुढ़िया, हमार बाबू ना छेड़ी के मुँह तो एक महीना के रखे रहन, सर गया रहन तब तो। बहुत गंधात रहा, किरौना पड़ा रहा, ऐसे ऐसे करत रहा, वही पियाए इनका हम। बुझ बुझ किरवा ऐसे करता रहन, लेकिन हम जो करा छान के पियाए। छी, छी। बहुत होई के, तैं अपने बेटा को बुलाओ, अब बुलाओ। हम अपने बेटवा को ना बुलाओ, तोहका ज्यादा कर झोंक, चला वही खेते में। चला, चला। चला, उठा जल्दी। उठा पतोहू तो, गिरू जिन, उठा। इतना न पिया दिन बाटे, चलिन न बहुत है हमार पतोहू। केहर चली? अरे, वहार, वहार खेत बा। बाल बीन के एका पीटब, ओकरे बाद फिर बेचब। बेचे के बाद जौन पैसा पाउब, अपने सेटिंग के रिचार्ज कराउब, फिर ओकरे बाद रात रात रजाई में जौन आए, अंदर ही अंदर वीडियो कॉल बतियाब, मजा मारब एकदम फर्स्ट क्लास। कार चोरवा सारे। अरे रे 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 रे। का भा? इतना नशा में होई के बाद तू टाट टेलीफोन गिर जात बा। का बात है भैया, तुसे के दोपहरियो में याद गया? तई सारे शरबते में दारू मिला के हमरे पतोह पियाई दे, तब से हमार पतोह नशा में बाटे, उल्टा सीधा बोलत बाटे। एकदम से पागल हा का यार, भलाई जमाने ना आइने। हम जौन है शरबत पियाई थे, जइये मनई जेकरे गर्मी लाग हो, उनकर गर्मी शांत हो जाए। तू आई उल्टा पुल्टा इल्जाम लगावत हा। हमार पतोहिए तहारे शरबत पिए सा, आ शरबत पीते मान में एकदम नशा एकरे मूड़े चढ़ी बाटे। जनबा आइयन के तो अपने दोस्त वोस्त साथे ना गए हुए पार्टी वार्टी कइके आए हुए बियर बार में दारू वारू पी के, उल्टा सीधा इल्जाम ना लगावा। हमार पतोह एम्मे उम्मे के ना हो जाने, जौन दोस्ते वोस्ते साथे घूमे। देखा, फालतू बकवास ना कर, मेरे पास टाइम नहीं, हमका बाल बिने दे। अब पतोह बताओ तो बताओ। बाबू, ई ना हमका जबरदस्ती पिया ऐसे, काहे एक गिलास पिए है, दूसरा गिलास कहत बा, "ला और पी ला," कहत एक गिलास और पी ला। मतलब एकर प्लान रहन तीन चार गिलास पिए के, लेकिन तीन चार गिलास हम ना पिए बाबू, दुई गिलास पिए। अरे पतोही चोर छिनरा नंबर एक का है सर, शरबते में सबके दारू मिला के पियावत है। बाबू और जानता हा, हमरे कमरिया सड़िया हटाई देखत रहन, कहते कमर बहुत स्लिम बा तोहार। देखा हम बताई ने, ये जात रहीन, हमार काम है भैया, शरबत पी ले, शरबत पी ले, फ्री में शरबत पी ले, गर्मी शांत करा। हम चिल्लात रहे, ए आइन पी लीन, का इनका हम जबरदस्ती पियाए है? और का? का करे हमरे पतोह ते बोला पिए है? का काता नन के मुंह में से डाल दिए है? और का? इनका जानते हैं, हम सिर्फ बोलाए अपने एक पीन, एक गिलास पीन, कहीं बढ़िया बा, ठंडा बा, मजा आवत बा, एक गिलास फिर उठा के पी लीन। त तो तहिन एक पियाए है? हम ना पिए, अपने पीन है। त शरबत त पियावत है, दारू पियावत है? आ, शरबत है माई, तू तो जानते हो, हर साल पियाई शरबत हम गर्मी में। ओकर त हम जानित, लेकिन एक आता ना कि दारू पियाए से तबे इतना नशा में आइन। और जानता है बेटवा, हाँ। उही के चक्कर में ना, बदला लेवे के चक्कर में ना, हमका छेड़ी के मूत पियाई देहन है। छी, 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 तोरे ये सुनाई समझ में आ, छेड़ी के मूत आई, का हुआ पी ली हूँ? अरे भैया, हमका कहे से ना प्रसाद आए, गए रहे वैष्णो देवी दर्शन करइ, माता रानी ने इनका ऐसे उठाए लइ जाई। तोहार जीभ 56 हाथ एक भरी, जौन पाऊ होई, पी लिहू। हियाँ आओ, हियाँ आओ। ए पतोह, ए, ई सब ना। देख ले, तोहार पतोह छिनरई करत हमरे बेटवा के संगे, ओकर चड्ढी उतारत है। अरे का छिनरई करत बा, नशा में होई हमार पतोह। अच्छा, नशा में होई है, तो चीन्हे ना केहू के। चीन्हे कहाँ उधरी है? तै हमका जानबूझ के पिया है ना, ओमे तै दारू मिलाए रहे ना, तै सही सही बोल ना, 100 नंबर के फोन लगाउब। हम कौनो नया शरबत नाहीं पियावत, हर साल जौन है अप्रैल, मई, जून, जुलाई में पियाई था, गर्मी में 3-4 महीने। नाही, तै मेहररुअन के चूतिया बनावत है, ओमे दारू डालत है, दारू डाल के पियावत है। रुक जा। हमें साथे काहे करे? रुक जा, तू का पुलिस बुलाबू? हमार शरबत जौन है ना, पुलिस वाले खुदे आके पियत हन गर्मी में। हर साल तै पियावत है? और का? का कर सारे गाँव में पियावत है? ले जी, हाईवे पियो, है जे, जे। हाईवे बनाए पियाई, हम रास्ता में पियाई, जौन ही अपन रोड है गाँव के। गाँव में। नाही, तै हमका पियाए है शराब। तै हमका शराब काहे पियाए है? हम नशा में बाटी, हम ना जानते के है हम। नशा में बाटू? हाँ। अब है पीटे में ना तहार नशा उतर जाए। इतना नहीं। खड़ी हो। दारू के नशा होत। मोबाइल हियाँ दे। मोबाइल। अगर तू नशा में बाटू, तो अपन मोबाइल हमका दे दे, भुला जा। हाँ? हाँ। मोबाइल अपन के भुलाई जात है? तब तू नशा में ना आयो, नाटक करते हैं, जानते हैं, कतहूँ और गए रहे, अपन यार दोस्त बुलाए होइहैं, मुँह काला के होइहैं, दारू शराब पिए होइहैं, साथे बियर बार में डांस के होइहैं, ओकरे बाद जौन है बचे के मारी हमरे पर इल्जाम लगावत हैं। हाँ। ये गलत बोलत है बाबू, हमार बात सुन ध्यान से। हम जात रहे, ये हमका जबरदस्ती पियावत रहे, हम कहे हम ना पिए, हमार पेट एकदम फुल बा, कहत है ना पीला, हम कहे गरीबन के पियावत कहत बा, हम गरीब अमीर सबके कहते पियाई थी। हमार पतोह मुँह काला कहीं ना सकत, एकर मुँह गोर बाटे। देखा, फालतू बकवास जिन करा, हमार टाइम बर्बाद करता है। हमका बाल बीन के, एका पीट के, एका बाजारी में बेचे का है, अपने सेटिंग के रिचार्ज करावे का है, फिर वीडियो कॉल बतियाए का है, फिर ओसे मिले जाए का है राती में। देखत हऊ तोहार बेटवा, तोरे सामने कौन कौन बात करत बा? काउ कहत है रे, काउ कहत है तै? कुछ ना, कुछ ना, जौन कहते सब सही कहत है। सेटिंग रिचार्ज के वीडियो कॉल बतलाए सारी। बतावा, बाल बेच के केउ शरबत पियावत है, बड़का दानवीर भा बाटे। हे, कवन गलत कहत बा, देखत नाहीं, हसाने से होई बाटे, बियाह नाहीं होत बाटे त का करे बतिया बनो करे? वैसे ओकर बियाह रहे, जस तहार सहूर बाटे, तोरे बेटवा सहूर अरे, तू जाता, हम अपने बेटवा के ना, जौने लाए सेटिंग बाटे, जौने लाए वीडियो कॉलिंग बतिया से ना, वही बियाह करवाऊ। कितना भट्टा पर खोए। हटा, हटा, मजाक जिन करा। हे, ए, बेटवा बलिया लग भाग गई। देखत ह बुढ़ऊ भाई, कैसे ओकरे होश आई गे? होशान भाई बदला है, समोसे जात बाटे, अपन देख। हम केतना मेहनत से जौन है, सबेरे से बिनत है जौन है, दुपहरिया, दुपहरिया एक एक बाल जौन है, पूरा खेते में चुन चुन बिने है, एक बोरिया भरा, लाइक भाग ले, सबको पकड़ नहीं पाऊ। अरे तो काउ पकड़ पियाई, तू जौने माना एक पियाई दी है ना, कि मारे से एकदम किचाइन काई दी है बाटे दुआरे मोहारे आई के। का छोड़ब, चला रपटा। चला। रुक जा, रुक जा। भागा। रुक जा। अब भाई तोहार नशा उतर गई। रुक रे, हाँ।